गोड़ धरी था जिज्जी। हमहू गोड़ धरी था जिज्जी। अरे खुश रहा, खुश रहा दुनी, खुश रहा, दादा माँ कोख से बनी रहा, सदा सुहागिन रहा। अरे हमार जिज्जी, झोरा वोरा लिया कहाँ जात ही? अरे बहिनी, झोरा लिया है, जाई था बजारे, बहुत दिन होइगा मछरी अछरी नाई चीखेन उखेन, मन कहा था जाई था आज बजारे लइके आई। अरे मने जिज्जी, अकेले चली जातू, बतइबो नाई किहू, नाई हमरो सब ना चली तोहरे साथ, हाँ? जाओ दखिनहा बहिनी, हम्मे कौन पता, उ तो रहिया में भेटाई गयो, तब जानेन हमहू कि तोहरे सब बजरिया चलबो, नाई हम्मे कौन पता रहा। अरे जिज्जी, कल्ले कल्ले नाग लियो, ई नाई कही ला बलाई ले दखिनहा का ललकौ का। अरे नाही, ऐसन बात नाई है, मने तोहरे सबके सिवा हम कहाँ जाई था, जहाँ जाई था तहाँ संघरिये जावा जात है। सही कहा थू जिज्जी, हमरा सब तब जाई था झोरवा ले आई थे, यहीं रुकी रहू तब चला जात है फिर। चला दखिनहा, चली झोरा ले आ जा, तब जिज्जी संघरी चला जाई। हे भाई, जात जात जल्दी से आयु, वहाँ घरे लड़का पड़का ना बहकाम बाज गयो। अरे नाही जिज्जी, बस गए न, अब्बे फट से आवा जात है। ए हमार जिज्जी हो, ई कौने मार्केट में तू ले आए हुआ है? क्यों नाई देखात है, एक्कै ठू बैठा है मछड़वा दहिजरा पूत। का कही हुआ दखिनहा, मने मार्केट, हम मार्केट में लाए ना कि यहाँ बाजारे लाए ना, तुम्हें मार्केट जान परत है। अरे हमार जिज्जी, जान परत है तू वैसा रह जाबू का? हे ललका, का कही हुआ, का वैसा रह जाब? अरे जिज्जी, हमार कहे के मतलब है कि वो मार्केट कहा थी तो बजरिया हुआ था, जानियो? कहाँ गाँव में जनता है, सब कहिया बजारे जाइत है, तब हुआ बजारे हमहू जानत रहन कि गाँव कहा था मार्केट जाइत है। अब तोहरे सब आवत जात हो तब जानत हो। हे जिज्जी, अरे ई कुल बात छोड़ा और चलो लेवा जा मछरी और संझा होत चलो घरे चले का, जानियो? हे दखिनहा, हाँ मलुआ, मलुआ गोहरावा का, दुकानदारवा का। अरे हे मछरी वाले, हे, कैसा मछरी दिहो? हे, का कहियो दादी, केतना मछरी लेबू? हे मछाड़े हे, तनी यहाँ दिया ताको त, का कहे फिर से कहो, दादी देखाई था हमरे सब तुहे, यस तोहरे आँखी फुटही परा है, यस नाई तोहरे देखात है मने हमरे सब कैसा है। अरे हे दहिजरू पूत, अब्बा जौन तू मछरी बेचत ना, अब्बा तहार मछरिया कह दिया, यस तोहरे आँखी से नाई देखात है मने हमरे सब तुहे दादी देखाई था, हाँ? मने हो देखो जिज्जी, एकरे यस आँखी फुटही पर गया दहिजरा पूते का, ई बूढ़ जवान यस नाई चीन्हत बा मने, कैसे कहा था ई दादी? अरे हे मोछाड़े टकलहाऊ, बुढ़ान है अपना तो का हमरे सबका कहा थे दादी, यस नाई तोहरे जान परत है, तू भगवती माई लई जा। हे बूढ़ा, जवन देखी था उहे तो बोला। आई रे मोरी मैया, ई टकलहवा धपुन मछियावा, मने हो बड़की जिज्जी तुहे बूढ़ा कहत बा। अरे हो देखो दादा। अरे हे टकला हे मछिया हे दहिजरू पूत, अब वह मछिया पकड़ के हींची लिया, अब नोची ना है डारा बेका बताई दी था। मने हम तुहे बूढ़ा देखाई था, अपना बूढ़ है वैसे सबका बूढ़ जाना था। हे जिज्जी, मने दहिजरा पूत मछरी बेचा था, ये सबका बूढ़ निहारत बा। अरे हे जिज्जी, ई कुल बात छोड़ा, चलो लियो मछरी, संझा हुआ था, अपन चलो घरे, अभी बनाओ तो चनाओ तो देरी लागी, चलो अपन घरे। अरे हो देखा, मने ऐसा कैसे दीदी छोड़ दिया, जही पाओ तही ऐसा कहा जिज्जी का है। अरे टकलहा दहिजरा पूत कैसे बोलिस हमरा सबका दादी, ये का पूरा मछरी सर जाए बिकाए ना दहिजरू पूत का, ये टकलहाऊ का। हे टकलाहू, तोहरे हियाँ ना मछरी तो लिया ना जाए, जानो कि नाही, चली जा वैसा घरे, उ ठीक है, लेकिन तोहरे हियाँ मछरी तो लिया बना। अरे टकलाहू दे पूते मछरी लिया, मने हमरे सबका कब्बे से उल्टा सीधा बोला था, ई जानता मेहरारू है तक कमजोर हमरे सबका जानत है। हमरे सब कमजोर नाई हन, जानो टकलाहू, मछियाहू। हमरे सबका वैसा ना जानत, जानो, हमरे सब दबंग हन, दबंग। यक्के झापड़ मारब, जाब चार ढुमुंडी खाबो, एका बताए दी था। अरे हे टकलाऊ भैया, मनई तनई देख के बोला करो कि कैसन बा, जानो? और हमरे जिज्जी ऐसन बोल दिया था तो गुस्सा लागत है। और हमरे जिज्जी जब मार दिया ना तो 4-5 दिन बेहोश परा रहबो, एका जान लिहो। अच्छा बहिन जी, लइ लिया जाओ, माफी मांगी था, गलती होइगा दादा, सही भाव से दे दिया, लइ लिया जाओ, हमरे दुकनिया छोड़ कर ना जात जाओ। अरे हे जिज्जी, माफी मांगत है, लइ लियो, का गलती का एहसास होइगा जिज्जी, लइ लियो, यहीं आओ चली। ठीक है, ठीक है टकलाहू, माफ कर दी था, आइंदा तोहरे दुकानी पाई गए ना तो भूले ना, एका बताए दी था। हाँ, अब हमें दादी बूढ़ा ना बनायो। कै रुपया कहत हो मछरिया का, हैं? बताओ तो। अरे बहिन जी, पहिले 150 रुपया किलो रहा, लेकिन तोहरे सबका 100 रुपया किलो दे दियो। अरे मने 100 रुपया किलो दिया था, हमरे सबका 50 रुपया किलो दियो, जानो। अरे बहिन जी, नाई पर यहाँ 150 रुपया किलो बेची था, तोहरे सबका तबो 100 रुपया किलो दे दी था, तबो तोहरे सब कहा थी 50 रुपया किलो दियो, नाई परी हमार बहिन जी। अरे हे टकलावा दहिजरा पूत, लागत है तोर मुछिया पकड़ के हम्मा झूले के परी। 50 रुपया किलो दियबे कि नाई दियबे? दियबे मछरिया कि नाई, पकड़ के मुछिया झूल ली। देखा त भैया बाबू, का जनी कहाँ तीन भवानी हमरे दुकानी परगट होइ गई। दइ दी, दइ दी दादा, मछरिया नाई, हमरे मोछी के सवाल है। नाई मोछिया पकड़ के झूल लिया तो बड़ी बेइज्जती होइ जाई। दइ दी एनहन का ददई, जाए हमरे दुकानी पर से एनहन। अरे हे ललकी दखिनहिया, बटुआ बटोर ले, बटोर ले, झोरा में भर ले, ले चला जाई, तल के खावा जाई और रसादार बनाए खावा जाई। बटोर ले कुल मिली, ले चल। अरे हे जिज्जी, हम तो ले चली थे, 2-3 दिन आपन खाब, तल के खाब और रसेदार खाब। भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसे लाग? चली थे अब घरे, लाइक कइ दियो, शेयर कइ दियो, कमेंट कइ दियो। हे भैया बाबू लोग, सब्सक्राइबियो कइ दियो, अपने नाते रिश्तेदारी में पहुँचाए दियो हमार वीडियो। पूरा पूरा हमार वीडियो देखे लिए हमारे बाबू भैया का धन्यवाद।